मियाँ। ओए, ओए। अब तोहार जुगाड़ करे ले चलते, चला। आज तोहार बोला बंद हो गया है। खाली आवत हवा। ई दीदी पता नाई बोकड़ी कहाँ छोड़ देहे बा है। अब हेराय गई बा, अब हम ओके हेरे जाई त जाई कहाँ? और अगर ना मिले त अब हमरे ऊपर चिल्लाबो करे। अपना छोड़ देही, देखी है यही नाई कि कहाँ जात कहाँ नाई। अब पता नाई ओके हम हेरे कहाँ जाई कहाँ ना। हाँ? कहाँ के मिले ना यार। आज तोहार ना काम कर दे। ई तो हमरे बोकड़ी बा है। ई तो नटवा बा है। बाकी री हमरे बोकड़िया के लई के कहाँ जाता? अब हाय हम देखत हई। यहाँ के ना देखा तब काम हो गया आज। तू आज हमने ऐसा था। कहो कि ऐसा लगाई हम अकेले ही। आज तो आज ठंडा ही रहा भाव। बोकड़ी बांधा बा। कुछ भी हो पहले जाए, देख ले ये का करत है हमरे बोकड़ी के संगे, तब हम इनके बताई। ई हमरे बोकड़िया के संगे का करत आई नदी गाड़ा? रह जा भाई के हम बतावत हूँ। ई टमाटरा बोकड़िया अकेले ले का करता? अरे लागत ठंडवा आवत अकेले का सर, हमहू चलते ये वही। ई तो उहई पी के दादा छिनरा बुढ़ऊ हैं। ई का करे आवत है निहा? अबहीं जाए के हम इन्हें दुन्नो जने के बताई, लेकिन नाही, हम अकेल हई। एक काम करत हई, अबहीं जाई दीदी, लेकिन नाही, एक मिनट, ऊ नदी गाड़ा बुढ़वा आवत ना, पहले ओकर देख ले, ऊ का करत है। काका नमस्ते। नमस्ते, का करत है बच्ची? आओ जल्दी। काका कुछ ना, वो बकरिया के चारा पानी डालत रहे हम। चारा पानी, चारा ठंडवावत है ना? हाँ? कैसे तोहे मालूम? अरे हम हो आवत रहे, वही समय देख ले, अरे घूम आए। ते अकेले अकेले ठंडवावत है सारे। का करी? हाँ? एक काम कर बच्ची, पारी परवा, एक दाई तो एक दाई हम। अबे साले। का? अरे ठंडवावा जाए सारे, का शर्मात है? हाँ? चला लगा तो ठंडवावा। हाँ, ठीक है, चल, एक काम कर लिया, हमार जोश ऐसे भी एकदम गरम हो गई। पकड़ बच्ची, पकड़े रह। हाँ, देखत रहे, केहू आवे ना। हम देखत है। हाँ, देखत रहे ना, आवा डार्लिंग, आवा। केहू हो नहीं ना? हाँ। रजाई क्या तेरी बच्ची देखत रहे, केहू आवे ना। बहुत दिन। कौन है रे? अरे माई रे, इन्हन के मेहरारू लड़की नाय मिलतिन का? इन्ने जोन हमरे बोकड़ी के संगे ऐसन करत हन। अब त दीदी के बुलावहिन के पड़े, जब तक ना बुलाइब तब तक इन्ने नाय त इन्ने आज हमरे बोकड़ी के संगे का करी? जाई तुरंतई। आज निकलत है, पता न का जाने कहाँ बकरी के, पता न का जाने कहाँ हेरते हो, कहाँ हेरते। अरे, कहाँ हम लबर ओबर है का कि ऐसे में उठो करत है? लभर नाय, हम कुछ सोचत हई। सोच विचार जी, बकरी कहाँ गए? उहई तो बतावे आई ही, हाँ, याद आई का। ए दीदी रे, तोके एक बात बताई, ई जौन नटवा बना, नटवा टमाटरा। उ बकरी बांधे बा? बांधे बा। और उ छिनरा बुढ़वा पी के दादा, ओ दुन्नो जने अपने बकरी के धनवावत है। का कही है फिर से? अपने बोकड़ी के धनवावत हन, हम अपने काने से सुन के और आँखी से देख के आवत हई। कहाँ? अरे हुआँ जंगलवा में। चल आज उनका से दुने तुरंत चल, नाहीं तो आज अपने बोकड़ी का हाल होई। बकरी घुमा, बकरी घुमा, बकरी घुमा। सारे तोर जोश ठंडा हो जाए, तोरे बस के ना हो जाने। तै गिर कर वैसे भी हमारे कमर में ए, वो देखा हाँ, पकड़, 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 पकड़। हाँ, चल, ठीक, पकड़े। हाँ, चल। हाँ, चल। ए, टमाटर बच्ची, ए, ई बोकरिया के बहुत बुखार होइ गया, हमें लागत देहिया गरम लागत ना, हमें। एक ते बनाओ, देख हम बनावत है। का बनावत है? बुखार बा ना, हाँ? अब है बुखार दन से। कैसे उतरी? हमरे बकरिया का होता है पकड़ के, हैं? कुछ ना, कुछ ना। का करत रहे तू हमरे बकरी संगे? हम देखत रहे, बुढ़वा तो का करत रहे। ये कुछ जैसे एंगे बगल, एंगे बगल, एंगे बगल। कुछ नहीं कर। करे टमाटरा, ई बता। तो ना सुधरबे कबो टमाटरा। अपने मायू बहिनी ठंडवा देखे हो तो ठंडा आती। अरे नाही, तू गलत सोचत हऊ। ए टमाटरा बच्ची, हमने गलत सोचत है, गलत। कुछ ए, कक्का, पहले गंजी छोड़वावा हमारा। गंजी? अब हाँ शुक्र मना तोहर गला नाई पकड़े है हम। जान तो तोहरे बोकरिया बहुत बीमार रही लागत है, ई नाते तो ई बताओ नदी गाड़े छिनरा बुढ़वा रे, जब हमार बोकरी बीमार रही तो तोके हमरे घरे पहुँचावे के चाहे ना, इहाँ पेड़े में बांध के, हैं? अरे नीमी पाती खियावत रहे, देखा नीमी पाती? पाती पीत रहे। दहिया ठंडा है। हाँ, हाँ, नीमी पाती बुखार उतरत है, खा। गोड़े नाते पकड़ी है। गोड़े पे, गोड़े चढ़ी हम ना लिया रे, ए दीदी। ये बतावा। अरे, बुढ़ऊ भाग। अब ये पकड़ा दे। इनके इतना मार दीदी ना कि जिंदगी भर याद रखे। कुल वही अंडा बंडा कर रहा, हम ना रहे यार। हमें कहा मतलब? बकरी ठंडवावत ना, हमें कहा तू देखत रहा यार, क्यों आवे पावा? और तू बकरी ठंडवावत रहा। रहा ठंडवावत। लपटवावे, लपटा रहा ठंडवावे में। ठंडवावत रहा ना। ई बताओ रे, टमाटरा, तोरे एको कोनो लाज शरम लागत है कि नाहीं लागत? ये बताओ। लागत है, लागत। तोरे घरे बकरी ना है? लागत, अरे, बाहर बकरी हमारे। लाज लागत हो तो बकरी ठंडवावते। हैं? बताओ तो कि मेरे लड़की नहीं मिलती, का ठंडवावे? अरे, अभी यहाँ ना बाबा। तो बियाह ना तो बकरी, बकरी रही गला है, ठंडवावे बिना तो है। इनकर मन कहाँ पगड़ी। पकड़ के और ऐसे फांसी लगा। फांसी मत लगाओ दीदी, एक बात बताई। का? बताओ। एकदम चुप रहा तू। और सही बताई। सही ना, एकदम सही बताओ थी। एक काम कर। मारे वाला बात ही बताओ। चुप। मारे कितना डरात रहत, बकरी ठंडवावे लगा, हाँ? एक काम कर दीदी, इनकर ये गंजी, इनकर ये चड्ढी उतार ले, ठीक है, उतार के रख ले और इनके ऐसे भेज। और अगर सही सलामत जाए चाहत है तो ऐसे ही जा। तुरंत दे जा। चड्ढी गंजी उतार के तब जा। अब निकाल तुरंत। मुड़वा छोड़ा तब ना। पकड़ा। जाइबा कहाँ तू? हाँ? हमसे जबरवान है तू? कई पहले आई। चले, निकाला तू, निकाला तुरंत। निकाला। निकाला और नहीं, इतना लथेर के मारब कि जीवन भर याद रखबा कि प्रदीप का सड़ुआइन रही, मारे रही। पेड़ चढ़। हम एक कटाई लगा देते और पेड़ पे लगाई। हाँ, फांसी लगे तुरंत। आ, निकाल, उतारा, निकाल। उतारा। घोड़ा निकाल, निकाल। पहले तू उतारा। हाँ, निकाला। उतारा। उतारा। अब रे पकड़ दीदी ता। पकड़। अब बतावा तू। भाग गए। लेकिन एक सीख तो मिल गई ना, अब चड्ढी पे घूमे, जब सब इनका मजा लेही ना, तब इनके पता चले। पकड़, छोड़, ले चल, ले चल, अब बुढ़ऊ बताई ना, तनी हमरे घरे को लौक जाई हो। जौन आवत है पतोहिया का बनाए है, ई खिया, ऊ खिया दे ना, आवत है रोज चाप के जाइए, रोज चाप के जाइए। अब भाग के देखा कहाँ जात है ना, देखा गाँव में रहते ना ये वो। और ए छिनरा चली यही जी हिक ना ती हिक संगे। का जाने का? अरे त इतना दिन से अपने संगे रहा थिन, मनई नाई चिन्हतिन। हाँ, तो जे पकड़ ले जाते, यही संगे चल जाए ना। चला। ध्यान दे रही ना, उनने छिनरा कौनो भरोसा नाई ना, कब कहाँ ले चला जाइए, ठंडवा गरमावे लगी है। पहिले हमार बात सुना, तोहई तोके छोड़े रहूं, हम तो छोड़े ना रहे। अब चाहे हम छोड़े, चाहे तै छोड़े, बांध दे है, ओके हमेशा ध्यान दे। लेकिन दीदी, एक बात बा, तोहार कौनो गलती रहत है ना, तू लिया के हमरे माथे डाल देत हू। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, कहाँ से तू जौन करत हू, तो कहाँ से अबे साले। देख के नहीं चल सकता, हमरे पीठ में लग गवा। अरे तो बीत हाईवे पे थली होई के जब बात तलबू तो एक ही देर तो होबे तले। ई बतावा। हाँ? और ई बतावा। ई कौनी ओर से बीच हाईवे लागत है? हाँ, हाँ, इहे हम पूछे वाली रहे। ओए थी, एक मिनट, एक मिनट। हाँ? तो हल्ला उठा देब रिमोट से। रिमोट से? खइबा रिमोट से? बहुत सही, एक नंबर। ओइथे जैठन माल दत रहे ना, ओइथे तू था मिल जा हो, एक नंबर जानू, एथे ताम हमार रहा। का करत रहा? जैठे तोहले सब जैठन ना, हम तो ऊ मतलब बोलबा, बोलबा फालतू, ई जौन टोपा लगाए है ना, मार के तहार भेसा चेंज कर दे। हाँ, हेलत रहे। एक मिनट, एक मिनट। एक दइया नहीं, कइये दइया तोहार हो चुका बा। कम से कम अब आपन जबान संभार ले। दैथे लूता, ई तहत ले, दूथले के पैथा देथे, अत्था हो, तू थब ले ले हमार पैथा, एथे बलिया ता है, हाँ? एक नंबर बात हो। ना, पैसा तोरा लूट जा, पहले कहाँ बा? अरे, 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 हमार तद्दिया दिन निकाल दे, हम मतलब अंदर तद्दी ना पहने। आय? दाना। मतलब तोहरे चड्ढी ना आइबे का? ये बता, तोहरे चड्ढी ना आइबे, पैसा कैसे तू आपन देबा हमके? अरे, तो उहे तद्दी के पैसा बताए बताए के कुल लखे लगी ना। चड्ढिया ना पहिरे हन और जौन चड्ढा पहिरे हन, उहउ फाट बा। तो तू तब देथा दिन उतुन, जैसे एक बात बताओ थे, पहले हमार बात सुना। देथा, हमार ना एथे ताम चलत है, ओतले बदले तोहई तब ते एक थाली और तीन ठो रुपया मिले। हमें थरिया ना चाहे, जाना कि नाहीं? थाली, साली कहा है? जब ये कहा था कि साली कहा था यार, तो जितना गाँव भर के लवंडा है, कुल मिले बटोर लिए, अगर कहबे कि साली दे, तो उन्हें तार काम फिल्म करिए और पैसे दे के बात है। ऊ थाली नाहीं, हाँ। अरे थाली है जौन तू पहने है, ई थाली, ई थाली। अच्छा, एके साड़ी। साड़ी कही जात है, पगल चोदऊ। हाँ, हाँ, मतलब का मंगी है, मंगी है का तहाँ साड़ी में? नहीं, ताम के बदले हम पैसा और थाली देबै। अच्छा, काम बताओ। दान तू तात लैत है, हमार है ये दान तू देहुआ, देहुआ देखात ना, यही ताते। जानू? अच्छा, हाँ। मतलब कि जैसे तोहे हमने मजदूरी करे वाली दिखात है। नहीं, मजदूरी वाली बात नहीं। तो तोहरे घर में तोहरे भौजी ना है, उनसे ना कटवाई सकता? ना है भौजी। बतावा, हमने तो अपन गेहूं कटबे ना करे, मनई लगा के कटाए हैं। और तोके हमने जाए तो हर गेहूं काटे। एक साड़ी पे उघाओ। नहीं, 300 रुपया देबे। 300 रुपया तू अपने लगे रखा, ठीक बा? और वही जाए के चड्ढी खरीद दिया, जब लगी। हमें ना आदत है ना, तू तब ततौ से दलमाइत आवत हो, तबे ला आदत है। हम सब गरमाए के ना आवत है। तब है वो बकरी हमार चरावत रहे हमने। हाँ। तू जौन छिनरा बुढ़वा है, रखे जौन तोरे गाँव पी के दादा है, हाँ। छिनरा बुढ़वा। हाँ। ओन, और जो रखे नाटे लाल है, नाटे तो मतलब? हाँ। हाँ। ओन जाए के हमार बकरी छानत रहे। आय। छानत रहा? हाँ। अरे वही बाप रे बाप। उनके बुढ़ऊ भाग गए, थोड़के मार खाए, लेकिन जो नाटे लाल रहे, उनके मार के उनका नंगे भेजे गए। अरे थाले उन्हन बहुत बेवकूफ आदमी है, उही के नाते तो हमार भौजी हमेशा नइहरे भाग रहत है। पहले ई बतावा, उन्हन के मतलब उन्हीं ने तो तार भौजी नइहरे भाग रहा थी। हाँ, अब कहीं थाले के? ऊ थलो फेला लगावत रहत हमले घले के आलू बगल ने। जोगी हन का फेला लगावत रहे? अरे नाही पतावा के चक्कर में। अच्छा ई बतावा, दाव थमाद में एके तुहू थलुआई न हो ना? काहे तार भौजी इतना छिनार हैंग पड़ जाती? अरे तू तो पूरा बतिये ना थुन तू। अब आ तोहले पीछे हम धूमत है, एतल मतलब तू बतावा थी। घुम्बा, घुम्बा, मतलब घुम्बा। जैसे त तू थिनाल होइ जाबू का? घूमे के कोई थिनाल होत है? ऐसे जैसे हम मारे ना, ऐसे मार के समझाई जात है। नाही, जैसे तू ना, जैसे तू हऊ, पलदीप भैया के थलुआई न हो ना? हाँ, हाँ? मैं कहे वाली कौन अच्छा बात बतावा, बा? तब हम तोहते चुम्मा मांगे हैं, तब वो कहे, मांगबा कैसे? मांगबा कैसे? दा तेली बहिन ते। बहिन के? मतलब नहीं, थलुआई। बहिन के? बहिन के? बहिन के? बहिन के नाम कैसे लिहा तू? बोला, बहिन के नाम कैसे लिहा? एक मिनट। और लेबा? नहीं, दा, दा, धले तू, दा। कह दिया कि आपन जबान सुधार ला, अगर जिंदगी में कभो हमार नाम केहू गलती से ले लेत है ना, त हमार ई जौन खून बा, हाँ। जारी जात है एकदम। अब भौजी, भौजी काम पावा। अच्छा, ई बतावा थलुआइन, एक मिनट पूछ थकी थन ते कुछ? हाँ, बिल्कुल पूछा, जौन पूछे के बा, ई उ पूछा। बतावा, एतना तू अगर हीटर लहबू, त तोहे तवन आदमी ठंडवाए। ठंडिया दहवा तैथे होए तोहार। हमें ठंडवावे के ना, केहू के जरूरत ही नहीं बा। तू ना आपन जबान संभाले, जो टोपी लगाए के, टोपी लगाए के घूमत ना। ऐसे, ऐसे बुढ़वा मार जा। एक तो दिमाग खराब बा, ऊपर से आए के यही गरम ठंडा, केहू गरमावत है, केहू ठंडवावत है, दिमाग चाटे है। लौकी ही का? चल, चल, अब पकड़ी ध्यान दे रही हमेशा, 24 घंटा। ठीक बा। ई कैसन हमरे बोकड़ी के बान्हता? ऐसा। आवा। हो, हो। ई दीदी पता नाई बोकड़ी कहाँ छोड़ देहे बा है। आज उनके लतिया पता न का जाने कहाँ बकरी के, पता न का जाने कहाँ हेरते हो, कहाँ हेरते। अबहीं जाई दीदी, लेकिन नाही।